अरे का सड़ुआइन? अरे जीजा। अरे जीजा, नमस्ते। नमस्ते। बैठा, बैठा, बैठा। अरे कैसे हऊ, ई बतावा। अच्छा। अरे हम ठीक है, हाल चाल होत रही, पहले दाना पानी करा। ठीक है। कहाँ गइला हो? बैठा, बैठा। अच्छा, जीजा। साढ़ू के? हाँ, हाँ। जाए दे तू सारे, का बोलावत हू। बैठा, हम पानी लइके आवत हई। सड़ुआइन? ला जीजा, पानी पिया, तब हाल चाल होत रहे। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हला ला न्योता। अच्छा। का जीजा, जैसे बड़ा रद्दी कार्ड छपवाए है। अरे सड़ुआइन, अब तोहरी समझ नहीं है, बड़वार आदमी नाहीं है, हम गरीब आदमी है, जवन आंट बांट तवन छपवाए। बात तो सही है। हाँ? अच्छा छोड़ा जाए द जीजा, अब तोहे तो हमका पता बाय कि हम कैसन हई। समझ गया। तो हम जहाँ बैठा वहाँ एसी कूलर की व्यवस्था बाय कि नाहीं? वाह दीदी। देखा सड़ुआइन हऊ, तोहे हम बहुत मानित है। अच्छा। लेकिन एक बात याद रखू। का जीजा? उहाँ आऊ त ज्यादा ऊट पटांग फैशन मत किहू। 55, 10-10 हजार क साड़ी जिन पहिनू। और एक हाथ के झुमका, 4 तोला क हार और 2-2 पौआ क पायल, ठीक बा? ई कुल नाहीं चले हमरे घरे। अरे का जीजा, अब आइब शादी बियाह में तोहरे घरे आइब, सब देखी गाँव देश के, कही ना, "अरे फलाने के सड़ुहइनिया कितनी झकास बा, कितना गहना गुरिया पहिने बा।" बतावा, तोहरे मान मर्यादा इज्जत बचे ने। नाहीं, नाहीं, हमें मान मर्यादा नाहीं रखे के बा। देखा, साफ सीधी बात सड़ुआइन, एक बात बतावत ही हम। हे जीजा, हे देखा, उहे तोहरे की एक नेवता करे के चक्कर में हम 20 हजार के साड़ी खरीदे, हमार कितना नुकसान हो जाए अगर हम पहिर के नाहीं आउब त। अरे सड़ुआइन, हम हाथ जोड़त हई, हमार इज्जतिया बचाए ले, ठीक बा? तोरे चक्कर में हमरे घरे रोज लड़ाई होत है। हमार बहिन इतना कम पैसा उड़ावत, हमार बहिन 5000 साड़ी लेत है, 25,000 के लेत है, बड़ी आऊ है। हाँ, अगर नेवता करे को त कायदे से करू, इज्जत के साथ करू। हे देखा जीजा, तू हमका नेवता देवे आए है कि धमकावे आए है? नहीं, तोहे नाहीं पहिन के आउब, बात सीधी एक बात बा, चलत हई हम। हला ला, चलत है त अपन नेवता लेहे जा, हम नहीं आउब तोहरे घरे नेवता करे। हाँ, हाँ, ठीक बा है, तोहरे जैसन सड़ुआइन के ना आवे के ना चाहे दुआरे। आवा तू भौकाल मारे, जानू कि नहीं? हाँ, जा, जा। नाहकौ चला आया हमरे घरे नेवता पानी लेके। हाँ, बड़ू हो अपने घरे खाओ समझू, दिखाओ जिन हमरे ओरी।